अब मस्त लागत है। नदी गाड़ी। मीना टूटा रहा, मीना बनवाए नाहीं पावत है। चांदी का अंगूठी ले आई, आई पहनावत है। अरे मस्त बा ने? हाँ राजा जी, बहुत गजब बा। अरे तबे कहा थे बस छोड़ा, कैसन छटका था इतना? रुको जरा। अरे अब तो चेहरवा दिखाई दे तू। चेहरवा दिखाई दे, कहीं हार्ड ना आ जाए तोहरे हो। ए, हमरे का हार्ड आए, रोज देख देख तो एकदम दिल खुश भा बात, हार्ड के थका है। अच्छा, तू रोज ऐसे हमका मिले आवत है, इत्ती टाइम तो ना आवत, संझा का ही आवत रहा। ए, पागल हू का? संझा होए चाहे दोपहर होए, दोपहरे ना आयो तू का? सबर करो। हाँ, दोपहरे में आवत है। अरे बात मत बढ़ावा, चाँद सा चेहरा दिखावा, फिर आगे काम बढ़ावा। है दिखावा। देखाओ, छटक के भागा जिन, बताई देत है। अरे पागल भाई, यहू का डरपोक थोड़ी यही सरसई मिले आई है, क्यों देखत ना है? दिखावा, दिखावा। अरे कलुआ के मौसी ताई? हाँ, कलुआ के मौसी महीन है। तो यहाँ तो सरसई में रोज यही करे आवत है। अरे पागल भाई, यहू का लीलगाह देखे आए रहे। अरे कितना लीलगाह देखे आवत, हम जानित नहीं का? तबे हमसे कहा हम जैसे दोस्तन संगे पार्टी करे, हम और कहे चाहे नया साल है जाए पार्टी करे, हम चलिए साग उपारे, हम का जानते कितना बड़ा का कांडी करता। ओन्हई सवत के चांदी का अंगूठी देवाता, हमार मीना टूटी रही, कहे ला जब बदलवा लइके आवत, ओका ना समझ में आई। चला घरे आवत, तोहे बताई थे ना। दहिजर गुनाती ना है, तिहाई करे आवत है तू। एक गदेला के बाप हो जाए, अब तो सुधर जा। अरे भाई, कुल हमार हाथ पानी में बुड़ गवा।